अरे यार, इट्ठू मिट्ठू आ चिट्ठू, के आ हिया है? जल्दी चला यार, बड़ी तेज दबाया है। अरे हम तहार रिश्तेदार ही, ससुरारी आए ही, तनी के इज्जत करा, इज्जत पानी देबे तबे दोबारा आउब, नहीं तो कतहर नहीं दोबारा आउब, बता देते ही। जल्दी चलावा बेटवा, जल्दी चलावा, बड़ी तेज लागी। तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमारा पहले कॉमेडी वीडियो। अरे यार मोरे माई, अबे तक सोवत हा? अम्मा, हे देखा, अबे तक सोवत हा। अरे यार मोरे माई, हाँ तही भगवान कसम चली जा हियाँ से, नहीं तबहिन मारे जूतन के हम लाल कइ जाउब। हमका ससुराल लिया के हैं, हमका बिस्तर रजाई दीन यहाँ, तकिया दीन यहाँ। देखा था भैया, ये हमारा यहाँ खातिरदारी ससुरारी में, रजाई दीन गे हमका, तकिया देबे ना भई, वाह हुई मढ़ाई के नीचे हमका कइ दीन रहीन, सोवा ही नहीं, माई बिटिया अंदर सोवत रहीन, हमका चौकीदार बनाए यहाँ, दुआर रखाई, भट्ठन गई ससुरार, हम 1 मिनट न रुकब हियाँ। भवा, का दिक्कत के भाई? जवाने का, इतनी मोट रजाई है, मढ़ावन तो रहा, वो छनिया के निचवा। पूरी रात कोहिरा पड़ा रहन, कोहिरा मुँहे पे टपर टपर चुअत रहन, न तकिया दिहिन, न बिस्तरा दिहिन, रजाई दई दिहिन। हमका समझे यहाँ बाबा जी का चूल्हा, जब मन में आवे जला लिया। हट, जा ससुरार हम, भट। बजत है बहिन 9, 9 बज गया है, अबे चाय ना मिली है हमका। हम हियाँ रुकब? हम हियाँ 1 मिनट न रुकब। हम खाए बिना मर जाब हियाँ। हियाँ हमका लिया काहे हैं? बड़की अम्मा बुलाए हैं, आम पाक है, तोड़े का है। अबे तक पहुड़े रहे, हम सोचे सोवत है, यही बिना चाय ला रहे, लौटा लगे, न रुका, जाते ही लावा चाय। जा उठा, दतुन कुल्ला करा, जा टट्टी उट्टी के आवा, फिर तोका चाय लाके दी, चाय बिस्कुट नमकीन। हाँ, अबहिन की आऊ लाइन पे, जाए के अपने अम्मा से बता जा कि बनवारी बिना स्पेशल चाय, बिस्कुट, नमकीन, एका सब खाए के बाद एक बीरा बनारसी पान लाए के सब ई खटिया पे धरे रहे। हम जाते ही झाड़े, झाड़े कइ के आवत ही, सब रखा मिले के चाही, नहीं तो हम उठाउब साइकिल और निकल जाब अपने घरे। ये कतहूँ पाने की दुकान ना है, चाय बिस्कुट नमकीन मिल जाता है, खाए ला, खाए के अब बैठा रहा। ले लो पुदीना, ले लो पुदीना। कौन घुसा बा रे हेमन? पुदीनवा, मिठुआ, कौन घुसा है हेमन? सारे निकल जाओ जल्दी। बड़ी तेज लागा है। पुदीना सारे बाद में बोए। चलाओ जल्दी। अरे के आ हो? के आ नवा नवा आया है? पता ना है का? 9 बजे से 10 बजे तक मिट्ठू के समय रहत है। मिट्ठू राम, मिट्ठू राम घुसा है। 10 बजे तक बिजी रहे। अरे यार, इट्ठू मिट्ठू आ चिट्ठू, के आ हिया है? जल्दी चलावा यार, बड़ी तेज दबाया है। अरे हम तहार रिश्तेदार ही, ससुरारी आए ही, तनी के इज्जत करा, इज्जत पानी देबे तबे दोबारा आउब, नहीं तो कतहर नहीं दोबारा आउब, बता देते ही। जल्दी चलावा बेटवा, जल्दी चलावा, बड़ी तेज लागी है यार। अरे रिश्तेदार होबे अपने बिना आया, का लेके आया है? एक पैकेट पार्ले बिस्कुटो ना लाया, चला छुरे, शर्म ना लागतो रे? अबे बिजी है, रुका, नहीं तो चला जा हुई बगिया में, अब बगिया में मच्छर है, दबाए के हुआं जा, चला जा। ए मिट्ठू मियाँ, कब्बे साहब बकत ही सुनत ही, चलावा जल्दी नहीं तो मारा भी केवाड़ा सेवाड़ा टूटेंगे, बता देत ही कि तो जल्दी चलावा। अरे यार चलावा यार, बहुत तेज लाग गया है यार। अबहिन ही कई देर सामने दरवाजा के, बता देत ही। अरे तो काहे इतना खा लेत है? जब ना समझत ना। ससुरारी खाना रहन दबा के खाया फ्री में, जा फ्री के लैट्रिन है, हगा पूरा दिन। अरे भाई यार, बहुत तेज लागी है यार। रुका भैया, तो सबसे 2 मिनट बाद मिलत ही। अब चाय नाश्ता कैली ना, अब तनी के काम धंधा कैला। अब मटर तोड़ के अम्मा रखती है, उहे गाड़ी पे लाद के जा मंडी धरे आवा। अरे हम अंडी मंडी देखे थोड़ी यही, कौनो लौंडा के भेज द्या, हम कतहूँ न जाब। अरे हम भुलाई जाब रास्ता, भुलाई जाब कतहूँ, गिर उर जाए तो बहिन चिल्लाबू, गिरा के चलाएन। अरे रास्ता एकदम सीधा है, अब भुलाए के ना है, सीधा पकड़े चला जाया, वही बगिया में, बगिया से मुड़ जाया, सीधा फिर चला जाया, वही यहाँ मंडी। अरे बगिया में साँड़ फाड़ छोड़ लिए हमसी, अरे केहू के भेज द्या। अरे हम मंडी संडी कतहूँ न जाब। अरे हम आपन नाक थोड़ी कटाऊ कि मंडी वाला हो जाही, मटर बेचत ही, मटर सटर कहा जाए भाड़ में। अरे बेटवा, का भवा? जा चला जा मंडिया, 2-4-6 रुपया मिल जाए। अरे बुढ़ाइन हम कहाँ जाब? अरे बूढ़ा, त काहे इतना लालच करत यहाँ तू? काहे मटर बोआऊ हू? काहे न पबू तो? लालच से तोहरे कूट कूट के भरी है। जैसे तू, वैसे तहार बिटिया। यह कम ललचही थोड़ी है। यह लालच से भरी है। मटर बोए दीन यहाँ, जागर ना है। मटर बोए यहाँ दूसरे के ऊपर। बनवारी के समझे यहाँ रिक्शा, लाद दे जाए बेच के आवे। अरे बेटवा, तू न करबे त के करे? अरे जमीनिया उमीनिया तू ही तो लेबे। अम्मा, अब तू शांत रहा। अब देखी ते कैसे ना जाते। जबरदस्ती इनका हम रुका भेजत ही। हम ना जइहे तो इनका हम बतावत ही ना। अब तू चला, अंदर चला। तू हमका यही बिना लिया के आऊ हू कि हमरे अम्मा बोए हम मटर, ओका जा बेच के आवा। हम ना भट्ठन देता हम मटर सटर। हाँ, अम्मा कहाँ चली आ रही? जाए ना पावत है, इनका शरम ना लागत क्या है? अब बुढ़ाई माई के इनका कहीं नहीं। देखा, हम तोहरे अम्मा के बुढ़ाई के वजह से जात ही। ई जिन समझू कि हम हार गए, हम हारा ना ही। तोहरे अम्मा के वजह से जात ही, नहीं तम कतहू ना जाई। कौने में जाई, कौने में बताए रही, सीधा जाई कि बाएं मुड़ जाई, कौने में जाई? यार भैया यार, कुछ समझ में ना आवत है। ई मंडी संडी के चक्कर में हमका फंसा दीन यहाँ ई मोटकी। हाँ, ई भैंसिया फंसा दी हमका। कौने में जाई यार हम? यार, कौने में जाई यार, कुछ समझ में ना आवत है यार। ओ काका, अरे सुना हो, हाँ, तैं हियाँ आवा। हाँ। अरे बेटवा, बुलाया का हो? अरे हाँ काका, बुलाए, बुलाए। बतावा, तैं जाए कहन हमका मंडी। अरे तो भैया, तोका कहाँ हम पकड़े ही? जाता नहीं मंडी, जा। अरे भाई, रास्ता बतावा हमका, रास्ता। सीधा जाई कि बाएं मुड़ जाई? यही बिना बुलाए ही भाई तोका। यार, अजीब इंसान है यार। अरे बेटवा, रास्ता, हाँ, तो तू मंडी जाबे ना? हाँ, तो ऐसे करा, ही बाएं मुड़ जा, फिर दाहिने, फिर बाएं, फिर सीधा, फिर बाएं, फिर दाहिने, फिर सीधा, जाए के निकलबे चौराहे पे, चौराहे से बाएं मारा, सीधा पहुंचबे मंडी। यार, बहुत घुमावा है यार, के बनवाए रहने का सड़किया यार, इतना मोड़ तो साले के पूरी दुनिया में न होए। ओ बेटवा, लेकिन आज तो मंडी बंद है, जाए कौनो मतलब होए ना, जा, चला जा। मंडी बंद है, तौ का हमका भेज दीन यहाँ ई मोटकी, जा चला जा। एका बहाय दे बाबा ही चली गई अटार मटार रहमुर। एका बहाय दी का भैया ही, बहाय के लौट चली घरे कह दी, बेचिए। जाए ससुरी मटर के चक्कर में हमारे बेइज्जती होती है। कल हम निकल जाब अपने घरे भाई। तो भैया, आज के एपिसोड में बस यहीं तक। आशा करते ही आप सबका वीडियो अच्छा लगा होए। अगर अच्छा लगा होए तो लाइक कर दिए, चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा लिए। मिला जाए भैया कल, कल के वीडियो बहुत ही खतरनाक, धमाकेदार, बहुत ही कॉमेडियन होने वाली है। कल के वीडियो ना देखा भूलिए। मिला जाए भैया अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।